बात तो सही है। साला बचपना जौन है हमार, यही टिबली में नहात नहात बीत गवा। आज साला जब जवान भएन, यही टिबली बैठे बैठे बीत जात है। का बताई साले का हम। का हो भाई करा? या साला बहिरो आइगा। अब ई सार केवल अपने बोले, हमार एक न सार सुने ई। अब पकाए के धइ दे हमका एकदम ई अब। एह पे बैठ जा। हाँ, बजरिया गा रहे, गुटकवा लेके आई, खाबा? खाबा का? का साले बहिरा कैसे समझाई, बार बार कहत, "यहरिया बैठ जा।" तमकुइया खाबा? ए राम, तमकुइया ना, यहरिया बैठ जा रे। रुका, बनावत ही, रुका, ले आई, रुका, निकारत ही। ए राम, का बताई? राजू, ए पे साले बैठे कहत ही, ए पे। पहले काहे ना बताया, बैठे कितनी देर से तमकुइया और गुटकुआ कहत है, पे बैठे काहे, बैठत ही। और बतावा, बियाहवा भा? बियाहवा 5 साल होइगा भए भैया। अच्छा, 5 साल बाद करबा, बुढ़ा जाबा सरऊ। बियाह गा है, जब तक हमार मूड़ पिरवाए न दे, मनबी न तय अब। का डमरू भाई, का हाल है? भैया, सब बढ़िया है। हाँ, केस बड़े अफसोस में बैठा है। का करी मोर भैया, यही हमार जौन है बचपन में यही नहाएन, खेलेन, खाएन, और आज साला हमार यही जवानी बीतत है। यही सारी बहिरो आए पगलवाए है हमका। ई केस बैठा? यही सार बकरी चरावत है। ई तो सुनबो ना करत। अरे आए है जब से मारे हमें जियरा छाछा लेदर कइ दीसी। हाँ। एक तो हम टिबली के अफसोस में बैठा है, एक तो ई बहिर आए के हमका परेशान कर डाए बाटे। तो हमा का भा, टिबलिया ले ना लेते अपने हिस्सा में, सब तोहरे तो आए, हियां से लेके हुआं तक। हिस्सवा में? हाँ। ना, जौन कमा का आया है, एका देहा ना, सार पूरे गांव बदनाम है, केउ कर्जा देत ना है, 2000 हमरो लेके बैठा है। ऐसा तो आदमी कहाँ बैठा है यहाँ? का बहिरे के देखत हा? संझा के अबे आए रहा जौन है, 2000 हमहिन के पेल दीस। और अबहीं कहत है, का 2000 दी, जौन है कर्जा मांगत ही हम, बेइज्जत करत है ससुरी। का सुनते ना, नहीं तो का जाने फिर। जो एका कर्जा देवा हुआ ना, ई सार केउ देत ना, तोका बतावत ही हम। अच्छा भैया। का साले बहिरे का। अच्छा, सब बात छोड़ा, एका बहिरे के छोड़ा। तू बतावा, किस हिस्सा उस्सा के बात करत है, आय? अरे, हम बतिये इहे करते हैं कि जौन है, यहरिया टुबिलिया का अफसोस करे बैठा है, तो टुबिलिया अपने हिस्सों में ले लिया, सब तोहरे तो बाटे। छोटे भैया के अपने अगुआ दे दिया, मेन सड़किया पे अपने भैया के दे दिया, सड़किया कोरिया। हाँ, हाँ, दिल्ली से चला आया है कुर्ता पहन के, जौन है, जौन बड़के भैया के दे दिया अगवा। बुलावा बड़के भैया के, फिर आजे फैसला हो ही जाए फिर। बुलावत ही। बुलावा। आवा हो भैया, आवा, फैसला हो गया है। आवा, आवा। आवा, आवा। का भा? अरे डमरू भाई, फैसला का भा? का भा डमरू? इतना आदमी के हमरे लगे भेज दिया पेल की पेलम पेल, और इनका दिल्ली से अब बुलाए ले आ, खवाए पियाए के चला फैसला करा। हाँ, हाँ, हम तो अब पगलेट ठहर गएन। अगवा इनका दे दी, 5 लाख बिस्सा बिकाए, पिछवा हम ली जौन हमार लड़के बच्चे भीख मांगे, यही चाहत है तू? तो तू बात समझत ना है ना, तुहे टिबिलिया त देन दे ही। चुप रहता राजू, नहीं के टिबिलिया जाए उफर पड़े। आए तो टिबिलिया पाए जा, गड़ गया है टिबिल, फ्री में टिबिल पाया, हमका तो चाहे जौनी ओरी मिले गड़वावे के पड़े। सही बोलत यहा तू। अब इतना पानी पेलत यहा ना, पूरा गांव डूबत उतरात है ना। आ दोबारा करवाई लिया। अब हियां सारी जिंदगी हम बैठ के हियां बोरिंगे करावत रही। तू सारे नहीं के सबसे कर्जे मांगत रहबा जिंदगी भर, अब लेकिन इनसे मांगत रहा, अब इनसे मांगत रहा। भैया, तो जने कर्जा देहा हो या ना, हिसाब पूरे गांव कर्जा मांगत रहत, बदनाम है। तो यार, बहिरा तो यार, का औकात मारे है, उबा गई है जब से आवाज। का बोलत बा? बतलात कुछ और ही, कर्जे, कर्जा, कर्जे, कर्जा पेले। भाग यहाँ से साले ते, भाग। यहाँ दुई भाई में जौन है, आपस में कहानी सुनी, कहा सुनी भया है, और ते यहाँ टपोसी बोले बैठे, भाग यहाँ से। चला हो, आवा चली, इनका तो समझावे भाई न पाए, चला आवा चली। रुका, रुका, रुका। ऐसे आदमी के बदौलत जो ना भाई भाई में पटत ना है ना, चूल्हा चाहे अलग होइ जाए, लेकिन दिल अलग ना होए के चाही। और तहार लालचपन जौन ई देखात है, यही करनी आटे भाई भाई मा जो ना, अब दिलो अलग होइ जाता, समझ ल्या। साले का करी, हमार बुद्धिन भरिष्ट होइ जाती है अब, का बताई। हाँ भैया पट्टीदार। अरे भैया, आखिर तहार सारी बतिया सुनेन बहुत, लेकिन तोरे नाइंसाफी करता हूँ। भले हम पट्टीदार है, लेकिन बतिया तू कहा सही। हम यही तान आयन कि हम कहेन ना जाब, कहिहैं पट्टीदार है सार, हमरे नाम लगइहैं, हम तोका चढ़ाए, लेकिन जौन तू करे बहुत सही करे। भले हमार तो खटकी खटका रहत है, अपना लइ लिहे रोडे के किनारे, तुहैं हियाँ दइ दिहे, आवे वाले समय में लड़किया बच्चे का कहिहैं। और यही आए आज के नतीजा में, जौन भाई चतुर निकल गया, फिर अगले भाई गटई काट देत है। यही आए भाई भाई के दिल ना मिलत है। सही कहा था। तो अपन दिमाग लगाए पड़ा। हाँ, चला।